छोटकी आज बड़ी गलगली है, आ गिपटवा खोली के हमका नहीं देखाइस, आ सारे दर्शकन कइहाँ नहीं देखाइस, का निखरा गिपटवा मइहाँ, त वह पूछे चली आएन, रहाइसे नहीं भय। इनके बिना पूछे मटकनौ के रहाइसे ना होई, ना बतावे के मन हुए त जबरियन बतावे, हैं नहीं। अरे हाँ, छोटकी बताए नहीं ना, हम कहन जाई पूछी जाए नहीं छोटकी, कहूँ बकसा वकसा में बंद करके रख लई का निखरा, बतउबो ना करी। अतनी सारी कुल आइटम आए हैं, कहूँ अस ना हुए मोटका जिज्जी, मंझला जिज्जी मांग लिए, कौन बहाना करी कि इनका बतावे का ना पड़े। आइडिया, आइडिया, आइडिया दियो, आइडिया दियो आप लोग। हाँ, आइडिया मिलेगा, मिलेगा। अरे हाँ जिज्जी, अबे खोलबे नहीं भया ना। मम्मी काहे झूठी बोलती? अरे तो मंझली खोले नहीं तो अब आए गए हमहू दुइ जनी, खोल ला, यही ठाई रखो अंगनवा मइहाँ, आ यही ठाई खोलवाए हम पंचन के सामने। अरे जिज्जी, जौन गिपटवा मा आवा है, वह तो देखउबे करब तोहू पंचन कइहाँ। आ गिपटवा के मारो गोली, गिपटवा तो घर का आइन गवा। आ देखो वही के खुशी मइहाँ का का बनायन, यही का खाओ पहिले, वह तो खुली नहीं जाई। यही का मतलब जाने भैया बहिनी लोग, यह देखावे नहीं चाहत है। मगर हमहू आहेन मोटका जिज्जी, तुम छोटका चाहे जतना बहाना कर लियो, हम देखिन के रहबै। का का बनाए डारे छोटका? चलो भला आज तुम्हरे खियाँ से खाए का नंबर तो आवा। यह का या जिज्जी? पनीर के सब्जी बनायन है, पनीर लइके आयन है मार्केट से। पकौड़ी बनायन, एक परात ले प्याजे की। वही वैसी देखा कचौड़ी रखी उरदे के दाली की, और मैदा की कचौड़ी बनायन है। आ थोड़े वही का है वैसी दही भल्ला रखे हैं, दही भल्ला वही बनायन है। यह देखा, यह गाजर का हलवा बनायन है। अब वैसी काला जाम, यानी कि करिया वाले रसगुल्ला बनायन है। हमरे कलुआ कइहाँ बहुत पसंद है काला जाम। हमार कलुआ करिया है ना, तो करिया चीज ज्यादा पसंद करत है। अरे वाह मझली, तो कुल आइटम बना डारे हुए, तो मजा आ जाई खाए मइहाँ। बहुत दिन से खाए का मन करत रहा रसगुल्ला। रसगुल्ला तो हम खाबो नहीं भएन, काफी दिन होई गई। हाँ तो जिज्जी बैठा, निखारी रसगुल्ला खा लियो। अबे बुलाई तो जिज्जी, हाँ फोन करके। मोबियल बाजे छोटकी तोर, देख निखार बात कर ले पहिले फिर खावा। कलुआ के बाप कह रहा है, वीडियो कॉलिंग करिस। हेलो, देखा तुम गिपटिया जौन भेजे रहे ना, तो देखा कुल कटने आइटम बनायन, देखो, देखो वही की खुशी में। अच्छा कल्लू की मम्मी, देखाओ जरा का का बनायो। या देखो, वैसी पनीर बनायन, ऐसी कचौड़ी, आ प्याजे की पकौड़ी, आ ई देखो मीठे रसगुल्ला, आ ई देखो दही बड़ा, आ गाजर का हलवा, आ पनीर। अरे वाह कलुआ के मम्मी, ये तो बहुत ही आइटम बना डारी है। हम होई तो मजा आ जाता यार खाए मइहाँ। बहुत मिस करी था यार बम्बई से सब चीज। अरे देखो, देखो बड़कई जिज्जी, कहीं भी तो उड़ी उड़ी के या तो वीडियो कॉलिंग पर बात करत है बच्ची। बच्ची, हमहू भौचक्की रह गएन कि ये उड़े काहे लागी। अच्छा, ये देखावे खातिन, फोटो खींचे खातिन ऊपर से उड़ी गए। अरे मम्मी, नीचे उतर आओ, नहीं गिर पड़ियो, अटकी खड़ी हो। अरे भैया बाबू लोग, हमरे चाचा, दादा, काका, हमरी मम्मी ज्यादा एक्साइटेड है आज। एक्साइटेड काहे ना हुए भाई, हमरे पप्पा जौन है बम्बई में रहते बप्पा हमरे, और भेजिन गिफ्ट नए साल के खुशी में। माई हमरी अम्मा फूले नहीं समाती, का है बना डाइन 12 प्रकार। अरे तुम्हरे बगलिया में को आए, बड़कई भौजी, मंझलई भौजी हैं का? हाँ लिया जिज्जी से बात कर लियो, बड़कई जिज्जी हैं, मंझलई जिज्जी हैं। अरे भौजी पाए लागी। खुश रहो देवर जी, बने रहो, नीके रहो। मंझलई भौजी तुम्हरे पाए लागी। खुश रहो भैया, बने रहो, नीके रहो। अब भौजी होरी गिफ्ट देखेव कि नहीं, गिफ्ट भेजेन बम्बई से। कलुआ क अम्मा देखाइस कि नहीं देखाइस? अरे हाँ, हाँ भैया देखाई, काहे ना देखाई, अबे देखाई, अबे खोलिस नहीं ना। अच्छा, अच्छा, चलो देखाइन दई खोल के। चलो फिर देखो, कलुआ क अम्मा बनाइस इतना सारा कुल आइटम, खाए पी के जायो भौजी, ठीक? अरे हाँ भैया, काहे नहीं खाए पी के जाबे, घर अपना आए, चाहे ऐसी खाई चाहे वैसी खाई। अच्छा भौजी, चलो ठीक है, पाँव लागी, हमका ड्यूटी पर जाए क है। खुश रहा भैया, खुश रहा। हाँ, तो वह फोन किहे रहे कि गिपटवा खोलेव कि नहीं खोलेव, देख लियो खोल के, सरप्राइज कहिन आए गिपटा। अच्छा चला जिज्जी, बैठ के खाई लीन जाए, फिर गिपटवा बाद में खोला जाई, ठीक है ना? चला अच्छा, ला छोटका निकारो फिर रसगुल्ला, ला पहिले खाई। अरे अम्मा, ऐसे हमहू के एक प्लेट रसगुल्ला दे दिया, हमहू खाबे। अच्छा बैठ कलुआ, बैठ। रसगुल्ला तो द्याखे म बड़े नीक लागत है, कसक बनाई लिहे वे तनी जल्दी? अरे जिज्जी, बनाई लीना, टेस्ट करी के द्याखो पहिले। चटकीला किहाँ से लयान है दूध काली रातिन कइहाँ। आ फिर जारी लीना खोवा, आ सुबेरे आपन जौन है बनाई डारा हल्दी उठ के। टेस्ट करो जिज्जी, टेस्ट। ओ रसगुल्ला मजेदार छोटकी तोहरे हाथे कई। हाँ, रसगुल्ला मजेदार छोटकी तोहरे हाथे कई। हो, यही रसगुल्ला मा चासनी बहुत है। हो, यही रसगुल्ला मा चासनी बहुत है। हो, रसगुल्ला मजेदार मम्मी तोहरे हाथे कई। हो, रसगुल्ला मजेदार मम्मी तोहरे हाथे कई। हो, तोहरे हाथे कई छोटकी, तोहरे हाथे कई। हो, रसगुल्ला रसदार छोटकी तोहरे हाथे कई। आह, पेट भरि गा छोटकी, मजा आ गवा मजा। बहुत दिन बाद रसगुल्ला खाए का मिला रहा है। मारी चासनी भरी वही मा मीठ मीठ, मजा आ गवा। सही जिज्जी, अतने टेस्टी बने रसगुल्ला? अरे हाँ वा छोटकी, तो बात नहीं मानत तो तोहू चखी के देखि ले। बढ़िया नीक या बढ़िया मीठ, जैसे हलवाई फेल, जैसे हमार छोटकी रोजे रसगुल्ला बनावत, जैसे रसगुल्ला मिठाइया के दुकान करिया है। अरे जिज्जी, तुमहू हलवाई मिठाई के दुकान नहीं करे ना, बस वह कलुआ लगा दी जाए यूट्यूब, वही यूट्यूब मा देखि देखि सीख लीना, वही बनाए यूट्यूब मा देखि के। हाँ?